आज जतनी लाइट है सब काट देत है जब तक पैसा ना मिले। सर, सर, ये बहुत चिल्लाती कि लाइट नहीं कटी है अभी। नहीं कटी? बिजली बहुत आई है, बिजली बिल बहुत आई है। चला, यहके आज बिना काटे नहीं चलेगा। चला। ठीक है। वाह, वाह, वाह। हम बिजली विभाग वाले ही। यार, अब तोहरे के बिजली बिल कहूँ काट नहीं सकते, जानता कि नहीं? तोहरे के अगर बिजली बिल ना रहे, अगर कट गया ना, तो तू बताया। तुम्हारे रिश्तेदार है क्या? अबे साले। अब कोनो दिक्कत नहीं। सारे चूतिया, कहाँ भाग गए रहे थे भाई? अरे यार साहब, मारत रहन। मारत नहीं, पीटत रहन। इतना अच्छा आदमी है, उससे अच्छा आदमी हम गाँव दूसरे घरे में। हाँ, तो दूसरे घरे में कटबे करबे अब। चला, अब दूसर देखी। चला। इतना बढ़िया आदमी रहन है यार। कहू है? के आटे? अहाय नहीं का? अरे अबे साले। बिजली बिल वाले हैं। देखा, पहले नीचे जा तो ऊपर बात करब। चल, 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 चल। हाँ। हाँ, का हुआ, बतावा। तोहार बिजली के बिल बाकी है, अगर दिया तो जमा करा दिया कुछ। अबे तो हमरे वह नहीं है, देखा यहाँ तो संझा वंझा ले करवा देबे फिर। देखा, यह तरह काम ना चल पाए, पैसा जमा करो नहीं बिजली बिल कट जाए लाइट, यह तरह ना होए। तो फिर नंबरवा दे दिया, ऑनलाइन भेजवा दी। लाओ नंबर दिया, लाओ दे, नंबर दिया। अरे हट, अरे हट, ये सही ना। अरे हम दिया तही ना। अरे हम दिया तही ना। मैं तारी हूँ भाई। बात कर तही। नंबरवा दिया। ठीक है, लिखा। हाँ। 9532। हाँ। 573596। लेकिन एक सेकंड। अबे साले। चला, कौनो दिक्कत है, तोहरे के बिजली 24 घंटा रहे, हम लाइन सीधा हुआँ से खिंचवाब तोहरे घरे का। ठीक है। अच्छा, हम लाइन जोड़े, हमका चाहिए नंबर नहीं। अरे। मैं तारी हूँ भाई। वही। का आदमी कौन आगे रहन है, दुई वाला रहन कि तीन वाला रहन है? मालिक मर गया। अबे साले। मालिक, नंबरवा जोड़ ले ही। जिंदा है ये मालिक, या भाई। लेकिन एक सेकंड।